नहीं। का बच्ची? भागत रहे? बिना गवाह छोड़बे न करत है। नहीं, तू तबे हम लोध पर धान चलते, लोध अब तो दाना दबावत, हम ना ताई बा, नहीं ते। तो गाय तो छोड़ देब ना। हाँ, हाँ, गाओ, गाओ, गाओ। गाय छोड़ दे। खोल देबे? हाँ, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। तब तवन वाला दाई? अरे, उहइ वाला, जवन रोज गावत रहे, उहइ। बुलवा वाला? हाँ, हाँ, बुलवा वाला, बुलवा वाला, बुलवा वाला। तब हमें तोल देबा ना? हाँ, पक्का छोड़ देब। बुलवा मलाई ताला बुलिया ताला लापति। बुलवा मलाई ताला बुलिया ताला लापति। तेउ ते ताम ना पातोया पिए पे पति। तेउ ते पाम ना पातोया पिए पे पति। बुलवा मलाई ताला बुलिया ताला लापति। मजा आ गया। हम दाई दे रहा, अब हमें दाई दे दा। एक ठो सुना दे, खाली एक ठो। नहीं, तू तो बताया ला ना, ये तो दाई दे, तब दाई दे बा। एक और सुना दे ना। देता, हम ले दले लित्ते दाल आया ना, हम दूध आने जाता ही। हाँ, हम तो तब ना, बिहान सुना दे, बिहान। चल, अच्छा, ठीक है जी। हाँ, बिहान बिहान सुना दे। हाँ, हाँ, हाँ। चल ले, चल। मजा आ गया। अरे, एकदम मजा आ गया। का बाबू, ई का करता? अनहरी चापे का रे तै के? आय, देखात ना बिस्तर लगावत है। राजू, तू एकदम रह गया ठट्ठ गंवारे। आज के जमाने में सब कुर्सी लगावत हन, मेज लगावत हन, तू खटिया लगावत है। मरबा बेइज्जती करा के धई देबा। बेइज्जती करा दे? जवन तमाचा मार सरवा, आँखें कहीं खून गिरे लागे जाने। करे, चार ठे बियाह करे बहनी के, ई खटिया बैठाई के बेइज्जती ना भय। तोर बियाह करे, ई खटिया बैठाई के बेइज्जती ना भय। का एक रीता बेइज्जती हो जाए रे? बोल, बोल रे, बोल सारे, बोल। हाथ जोड़ा दे भाई साहब, जैसे मन का वैसे करा। हाँ, हमरे काम में टांग जिन कर। नहीं मार ने भगदिन टांग कट जाए, जाने? क्या जी, खाना क्या बनेगा बताओगे? अभी आप सब लोग काम में लगे पड़े हैं, अभी मेहमान आ जाएंगे तो खाने के लिए मुझे ही चिल्लाएंगे। क्या बनेगा खाने में? अरे भगवान, इतना दिमाग चटता ही रहन, तहूँ आग चाटे लगो। अरे पनीरिया के थामे जाके रखा बा, बनाओ पनीर पूरी। का कहे? पनीर बनेबे? पनीर सही ना बने, पनीर फनीर बने करे। तब का बने, पनीर न बने त? ऐसन है, पनीर सबरे घरे बनत है, पनीर खा के सब उबिया गए हैं। एक काम कर, खेते में जो ने बथुआ खोड़ लेके आओ, ओके बनाओ। ऐसन कर बाबू, तू बाहरे की इज्जत देखा, हम घरे में एक देख लेते हैं। बथुआ के साग बनवात। का खड़ी होके देखत है रे? जवान लिया है, चल के बनाओ। अरे यार जूही, तहार किस्मत ना बहुत अच्छा बा। तू जेसे प्यार करत रहो, तहार शादी उही से होता। ओ हेलो, एमे किस्मत के खेल नाई बाटई, हमार खेल बा हमार। हम प्यार करत रहे हैं, जाके अपने बाबू से कह दे कि एक जने से हम प्यार करी थे, हमार बाबू मान गए और शादी फिट होइ गया। हाँ यार, तहार शादी तो फिक्स होइ गया। और सुना रागनी, हम जाती तैयार होई, शाम की मुलाकात होए। अच्छा ठीक बा, शाम के पक्का मुलाकात होए ना? हाँ यार, पक्का मुलाकात होए। क्या जी, 4 घंटे से बैठ के यहीं पे गप्पे मार रहे हो, थोड़ा सा मेरा हाथ नहीं बटा सकती हो क्या? का कहू है? तहार हाथ बटाई दी? तहार हाथ पैर टूट गया बाटे क्या? और अबहे जाके हम भैया से बताई दी कि हमें तू काम करे के कहत रहू है, तब तहार का हाल होए? यही लाड प्यार तुम्हें अंधी बना के रखी है। ये मत भूलो, तुम भी एक लड़की हो। शादी के बाद तुम्हें भी चूल्हा फूंकना होगा, कपड़ा धोना होगा, बर्तन धोना होगा, यहाँ तक कि बच्चे की गांड तक धोना होगा। बस भौजी, एक बात कान खोल के सुन ला, हम तोहरे मतिन ना हई, हमहू पढ़ी लिखी बाटी। और एक बात, हम जेसे प्यार करे बाटी, उही के साथे शादी करत बाटी। उ हम्मे महारानी बनाई रखे, ना कि तोहरे मतिन नौकरानी। पता नहीं भगवान ऐसी लड़की को मनचाहा पति क्यों देते हैं। ऐसी लड़की को तो किसी पागल के साथ शादी होना चाहिए। अमले वाली आए लादा, तलवती फेली देते लादा। अरे, का पंडित जी? अमले तले तले ता, ता। ये परेशान कर दी। हाँ, ओरे जात है। अत्ते, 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 ता, ता रे, दात है। जात है बियाहे के लगन धरावे। तैतन लदन। अरे, जौने दिन बियाहे के लगन धराए देब, उही दिन बियाह होए। हाँ, ता लदन बियाह। ए पंडित जी, हमलउ लदन तलाई दे, हमलउ बियाह तलाई दे। अइसन हो बच्ची, तोहार बियाह हम नाय, भगवान चाहिए तबई होए। नहीं, तू तब तल तलावत है, हमलउ तलाई दे पंडित जी, हमलउ तलाई दे, हमलउ तलाई दे। अरे यार, चल अच्छा ठीक बा, तोर बियाहो करवाए देब और तैके निक लड़कियो मिल जाए। पंडित जी, हमें तुम निक लड़की मिले, तुम निक लड़की मिले, तुम निक लड़की मिले। तल, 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 बियाह होए। भिखारी, ए भिखारी, बतावा, घरे मेहमान बोलाए हैं, अपना टांग फैलाए के सोवा हैं। ए भिखारी, ए भिखारी। पालागी महाराज। मस्त रहा भाई। अरे महाराज, चदरवा बहुत बढ़िया बिछाए रहे, हम सोचे तनी एकर शुभ कइ देई। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तो मेहमान लोग कहाँ बाटे न भाई? बस महाराज आवत है, 10 मिनट में आ जाएंगे। हाँ, हाँ महाराज, 10 मिनट में आ जात है। चल निकल, चल निकल, निकल, चल निकल, निकल, चल निकल, निकल। जल्दी आ जा, जल्दी आ जा, जल्दी। पागल साले। बैठा महाराज, बैठा। भौजी, दूध लेत आई दे। अच्छा, जाओ किचन में रख दो। अच्छा। भौजी, भौजी, भौजी। हाँ? भौजी। हाँ? पंडित जी तात लाइन ना ती हमलो बियाह होए, और हमें तुम निक लड़की मिले। पंडित जी तात लाइन। गन्नू, भगवान करे तुम्हें खूब सुंदर लड़की मिले। हाँ। और तुम्हारी भी शादी हो। शादी हुई, अब तुम निक लड़की मिले। हाँ, तोर बियाहवा होए, भगवान तैके खूब निक लड़कियो देई। पगलू नहीं ते, तोर बियाह ई जनम में ना, अगले जनम में होए। पगले नहीं ते। गन्नू, तुम टेंशन मत लो, भगवान चाहे रहेंगे ना, तुम्हारी शादी खूब सुंदर लड़की से होगी, ठीक है? ठीक है भौजी, ठीक है। दो। हाँ, बैठा बच्चा। पालागी महाराज। खुशी रहा, खुशी। राम, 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 राम। पालागी पंडित जी। जी, आ ठीक है। चला। पालागी बाबू। बैठ, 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 बैठ। हाँ, आवा, आवा। राम। धर, धर, धर। अरे का मेहमान, बड़ा लेट कइ देत गए। अरे महाराज, रास्तवा में दुपहिया पंचर होइ गिरा, उहे बनवावे में लेट होइ गई। अरे राम, पंचर होत रहत हो, गाड़ी घोड़ा बाइन जानते है। हाँ। कांटा कुछ फेंका रहत, पंचर होइ जात। बोआई वाई होइ गया, होइ गई? हाँ भैया, बोआई वाई होइ गई बाटे। इहे आलू खोदे ओदे के नंबर आवत बाटे। नहीं, नहीं, सही करा, सही करा। और खेतवा जानते बहुत बड़ा बड़ा बाटे, का करबा, अकेले परेशान होइ जाई थे। हाँ, हाँ। पानी, अच्छी पानी पिए। का करबे? हम तो अपन कुल अधिया दे दे, जाने? हाँ। कुल अधिया दे दे, के खटे ना। तब जे खटे वाला हमरे भवे ना करा। अच्छा, अच्छा, पानी पियो। हाँ। हमरे घरे देखा तो खटे वाला हम नाश दस। हाँ। तुरंत अधिया दे दे, भाई लेके ले जाएगा, आधा तू दा, आधा हम नहीं, बात खत्म। अच्छा। हाँ। त भिखारी, हाँ माँ। लड़किया बुलाए दे, जजमान लोग देख ले, काम आगे बढ़े। अरे महाराज, देखे ताके कौनो जरूरत ना हो, लड़की लड़की आपस में पसंद कर चुका है। जब मियाँ बीबी राजी तो का करी पिताजी, काम आगे बढ़ावा। मतलब प्रेम विवाह। हाँ महाराज, लड़की लड़किया एके साथे पढ़त रहन है, उही में लगाव होइ गया रहा। त हमसे कहे लागन, "बाबू, हम एक जने प्रेम करित है, उन्हें शादी करब।" हे देखा महाराज, सदिया आज नहीं बिहान त करही क होते। जब लड़की लड़की आपस में पसंद कइ लेहन, त हमरो लड़की हेरे झंझट खतम होइ गई। हाँ महाराज, हमरो लड़किया हेरे झंझट खतम होइ गई, नहीं त यही दुआरे, वही दुआरे लड़के लड़किया चिल्लाइत। ठीक बा हो, कौनो दिक्कत ना हो, तोहार दोनों जने पाँचों अंगुरी घीये में बा। मस्त रहा। हे बिटिया, यहाँ आवा। अपने से बड़ा बड़कवन के न पैर छुई के आशीर्वाद लिहा जात है, नमस्ते जर्मी नाय कही जात। अरे महाराज, ठीक बा, कौनो बात नहीं। हे महाराज, कार्यक्रम आगे बढ़ावा, अब वहाँ दोपहर हो जाए, खाना पीना बेमजा हो जाए। अरे हम तो बढ़ौते हई, पहले तू सब डिसाइड कइ ले कौने महीना में धराए लगन। हे महाराज, जून में रखा, जून में। जून में कहाँ से खेत कियारी खाली रहे, हाँ, बरात बैठे में कोनो दिक्कत ना होए। हाँ, हाँ भैया, गर्मी में सही रहे, बराती चाहे जहाँ खाए पी के सोए जइहें। हाँ। त जून में दुई लगन बा, एक्खे 10 तारीख के, एक्खे 18 तारीख के, कौने में धराई? महाराज, 10 वाली फाइनल कइ दे, काहे से 18 तारीख वाली में हमरे सढ़ुआइन के लड़की के शादी बा। त ठीक बा, 10 वाली लिख देत है। दिन सोमवार, बुधवार। अली, हम भौजी शादी पाल गए। हाँ। अब मजा आए। हम भौजी शादी पाल गए। अब मजा आए। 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 अब मजा आए। भौजी शादी बिटियवा तहार ठीक बा भैया, लेकिन बेटउआ तहार कुछ मोर दिमाग के लागत है। भाई साहब, हमार बेटवा ना हवी, ई सार पागल हो, पागल। तब के है? अरे चचा, ई सार बहक के आई बा। गउँवा में एक्खे बारात आ रही, बरतियन सथवा आ रहा, बारात चली गई, ई सार यहीं रह गया। हमरे मालकिन बेचारा बाइन, खाना पीना सारे के देथिन, एहर भर काम धंधा करत है, ई सार पड़ा बा। तबे कहे बिटियवा तहार फिट बा, बेटउआ ऐसे कैसे? जूही, कब हम बताऊ ना इनके बारे में? अब इन्हीं के बारे में रह के बतावे के? त देखा भैया, 10 वाली लगन में दुइ के दाना छुआए, 7 तारीख के हल्दी मटमंगरा है, 10 तारीख के मंतरी के पूजा 11 बजे तक। त हम कुल लिख देत हई। ठीक बा महाराज, लिख दे। कहा थी महाराज, रासगन्नवा खूब बैठाई दे है, ताकि हमार बिटिया घरे जाए, सुखी से रहाए। अरे हाँ यार, रासगन्ना देखबे ना की ही, देखत। हाँ महाराज, खूब बढ़िया से देख ले, ताकि भविष्य में कोनो दिक्कत ना होए। का नाम है बिटिया के? जूही। अरे बाप रे, लड़की त मांगलिक बा। मांगलिक? कहो यार भिखारी, लड़किया के जन्म कुंडली ना बनवा रहा का? नाही महाराज। कहो महाराज, मांगलिक बा, कौनो दिक्कत बा का? अरे दिक्कत कहा था, बियाह होते ही लड़का मर जाए। अरे बप्पा रे बप्पा, बियाह होते ही मान हमार लड़किया मर जाए। हे भैया, हम ई बियाह ना करब। हे बच्ची, उठ, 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 चल, चल, चल। हमें डाइन पतोह ना चाहे। चल, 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 उठ, उठ, उठ। अरे उठ सारे, उठ, चल, चल, चल। चल सारे। मर जाबे त हमार का होए? हे भिखारी, टेंशन जिन ल राजू, कौनो मांगलिक लड़िका देख के अपने बिटिया के बियाह कराई दे, सुखी सुखी रहे। चलत है हम। लागत हमार बिटिया कुंवारे रह जाए का? मांगलिक लड़का कहाँ मिले? हे बाबू, परेशान जिन होवा तू। गली गली में हेरा सारे के, मांगलिक लड़किया हेर के रहा। हे, चलिए सब लोग खाना खा लीजिए। अरे तो बाबू खाता ही ना, चली हम खाना खाई लेई। हे भगवान, मांगलिक लड़का कहाँ मिले? फिर चालू हो गया तू। हे बाबू, टेंशन मत लीजिए, खाना पीना खा के आराम कर लीजिए। भगवान सबकी जोड़ी ऊपर से बना के भेजते हैं, लड़का जरूर मिलेगा। बाबू, एक बात कान खोल के सुन ला, हम बियाह करब तो नहीं करब, ना कुंवारे मर जाब। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, सत्यम शिवम सुंदरम। तै संखिया झोलिया में डाल दहो। पंडितैया नहात हैं का? अरे, का हो? महाराज पालागी। जिया, जिया भिखारी। का भिखारी? महाराज, हम बहुत धर्म संकट बाटी, समझ में ना आवत हम का करी। अरे का भा, बतिया का है? महाराज, उहे सदिया वाली बतिया। बिटिया हमार कहत बा, बियाह करब तो नहीं करब, नहीं तो हम कुंवारे मर जाब। अरे बाप रे, तब तो बड़ी समस्या बा। कौनो उपाय लगावा महाराज। एक उपाय बा। कौन उपाय महाराज? कौनो लड़किया से ओकर बियाह कराई दे, बियाह होते ही लड़किया मर जाए, त अपने बिटिया के बियाह केहू से भी कराई सकत है। और कौनो उपाय ना महाराज? एकरे अलावा कौनो उपाय हइये ना। तोहरे बिटिया के एक बार राड़ होही खोए। ठीक महाराज। गहन से रहा, देख का बतावत हैं, का ना बतावत हैं। का भा बाबू, का कहेन महाराज? का बताई का कहेन महाराज, अब कैसे बियाह करी इनकर, कैसे राड़ बनिहैं ये? राड़? कैसन राड़ बाबू, हमरे कुछ समझ में ना आवत बा। पंडित जी कहेन कि कौनो भी लड़का से शादी बियाह कइ दे, अगर उ लड़का मर जाए, कतौ भी शादी कइ सकत तू। बड़ी समस्या बाबू, मरे भी लड़किया मिले कहाँ? मोतू भैया लगता है। तनी हम ढालू मार लेई ने, ढालू। ढालू। भगवान एक ही बिटिया देन, उहो मांगलिक। इन्हें राड़ होई बदे अपन जान के दे। बाबू, तू टेंशन जिन ला, जान देवे लड़का मिल गया। जान देवे लड़का मिल गया? हाँ बाबू, जान देवे वाला। कहाँ बा? शाबाश, शाबाश। ओइसे ही धरती बोझ है, अगर कौनो शुभ काम में कामे आ जाए, भगवान एकर भला कइ देइहैं। हाँ, सही कहे। ए गन्नू, गन्नू, यहाँ आवा। का तत्ता, तेथा ते बुलाया है? जूही से बियाह करबा? अरे, तू बियाह तलइबे? हाँ। अरे, हम तलब, हम तलब, तू ही बड़ी नीक है। हम बियाह तलब। हाँ, जूही तोहार बियाह करे है और जूही तू बियाह करके तोहार जिंदगी हाँ, समझ जाए। बहुत मजा आया, जूही बियाह तलब, बाबूजी, हाँ। हे बाबूजी, जल्दी आ जा, जल्दी। हमार बियाह हो जाए, बहुत मजा आए। अरे बाबूजी, ते तात है ना, दोनों तने, ते हमार दुई तो बियाह है, दोनों तने तात है, दोनों तने। हे भैया, एक मर्दन दो तमाचा, काउ कहत बाटे ई? ई सही कहता। तोरे से बियाह होए? हाँ। बाबू, ई का कहत बाटा? ई पगला हमसे बियाह करे? हे पगली सुन, हमने तोर मांगलिकता वाली बीमारी ठीक करत है। मांगलिकता वाली बीमारी? हाँ, तै मांगलिक है, इसे तोर शादी कराई दे, ई सार मर जाए और तोर मांगलिकता वाला दोष खत्म हो जाए, तै जैसे चाहत है ओकरे संगे तेकर शादी हो जाए। ए बाबू, अब टाइम पास जिन करा, जा पंडित से कह दे, लड़किया मिल गया, बियाह की तैयारी करा। हाँ, ठीक है, ठीक है, जाते, जाते। हे! तुम लोगों को थोड़ी भी शर्म नहीं आ रही है? अरे भगवान से तो डरो! एक पागल के साथ इतना बड़ा अन्याय करने जा रहे हो तुम लोग। मैं ये शादी कतई नहीं होने दूंगी। हे! शादी ना हो जाए बेटा! नहीं! हमने इतना परेशान है, सोचा थे कैसे ओकर घर बस जाए, और तै कहते शादी ना हो जाए। आइंदा अगर एको शब्द मुँह से निकाले, तै के तलाक दे दे, तलाक। हाँ। चल रे। भौजी, तू लोवा दिन भौजी, तू लोवा दिन। मोटतू भैया धतला दिन तला तला। हाँ, धतला दिन तला तला। हमार दुई तो थादी हुए, हमने थोड़ा लाड बनाई, दाल पान तो ललिता वही, तो तू तलाऊ। लोवा दिन भौजी, लोवा दिन, हाँ, तला, तला, लोवा दिन। भगवान करे ऐसा ही हो। तला भौजी, तला, तला, तला। तात है मोटतू भैया। आदम बहुत निक लागत है ने। हाँ, तो बहुत निक लागत है। अब तैके स्वर्ग जाए से केहू नहीं रोक सके है। अली भौजी, भौजी तेता, हम तेतना निक लागत है ने। तो बहुत निक लागत है। ए, तला, अरे तू ही? अब हमार तो आल बियाह हुए। हाँ, हाँ, अब तो हाथ लात हुए, इतने बाद में तलपान ते ललिता हुई। हाँ, तलपान ते। हाँ, बियाहवा हुए चार पाँच ना, एक दर्जन लड़कवा हुए। हाँ, ढेर ते ललिता हुई। सारा कुल तैयारी हो गया? हाँ बाबू, तैयारी कुल हो गया, बकरा कटाई तैयार बा। पंडित जी बियाह कहाँ करेंगे? अरे यार, हे भिखारी, वही जंगलवा वाले मंदिरवा में चुप्पे से निकल चला, वही हो जाए। हाँ, ए, चल, चल। चल, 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 मंदिर चल, चल, मंदिर बियाह चला, हाँ। इनको चप्पल ही निकाल दे। अच्छा, अच्छा। हम निकाल दे? ना, तू बाहर आ। हाँ? निकाल लियो ससुर के। चल, चल, निकाल, निकाल, निकाल। ए, तू तो निकाला। यार, ससुर के बहिनी के नाते खाली आज कुल करे। हाँ, निकाला, ये निकाला। चल। अली! अब हमार बियाह होई जाए, अब हमार बियाह होई जाए। पहली बार देखे, बकरा कटे भी इतना उतावला बा। भौजी, बियाह होए। ए, हे, चला, बैठाओ माला पहले। खड़ा हो, यार आओ। यार, यार, चल, यार, चल, आमने सामने, लड़का लड़की का आमने सामने करत जा, आप सब इधर पीछे होगा। दुई हम तात ले ने, हमार ताल बियाह होए। ललचा होए, ताल पान ललचा होए, ताल पान। हाँ, खरीदे का पैसा दे दे है। कै रुपया भाई का? अब बताई वहाँ बियाह कराई लेवे। हाँ, हाँ, कराई ले, कुल हिसाब किताब तोहार होइ जाए। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। पकड़ा। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। भौजी ला, भौजी पहिरावा, हमें पहिरावा, भौजी पहिरावा, भौजी पहिरावा, भौजी पहिरावा। पैसा वसूल हो जाए। ए, उन्हें पहिरावा तू। हाँ, तो ये दुई ते? हाँ, हाँ। हाँ, दुई, दुई पहिरा दे, दुई, दुई पहिरा दे। गौरम करुणा बियाह हो गया, बियाह हो गया, बियाह हो गया, बियाह हो गया, बियाह हो गया। बियाह हो गया, दुई बियाह हो गया, बियाह हो गया। भौजी बियाह हो गया, भौजी बियाह हो गया, बियाह हो गया, बियाह हो गया। बियाह ना है, तकरा घुटका धइले, सब सांस ऊपर नीचे होते ए, ले बैठा, हाँ, बैठा, बैठा, बैठा। बैठा, ए, ए, बिट्टी, बैठा। ए, दुई, दुई, हम ना, तू लाती तो ना, तू लाती तैबू ना, तो हाथ लात है, तो हाथ लात, तो हाथ लात। ए, ए, सारे, बैठ जा सारे। तोहार लात, तोहार लात होए। राउत सुहाग रात, तोहार गड्ढा में, गड्ढा में, जाना अकेला जाए मना गड्ढा में, सुहाग रात। पागल सारे। ना, स्वर्गवास होए। हाँ। ए यार पंडित, अरे यार जल्दी से बंदी कराओ, मुहूर्त निकला जात जाना। अरे यार गजब है तू, एक्को दइया पानी दाना पूछे, खाली जल्दी करा, जल्दी करा, चापे है। हे महाराज, एक दाई कमवा होइ जाए, तोहे गुलाब जामुन से नहवाए दे, जाना। नहवाए बाटा राजी। हला, खोल के डाल दे। भैया। हाँ, समय आ गया बटे, संगीन ले। कर्पूर गौरम होली खेली माला देती, होली निकालती। नाही, होली ना खेले खो, सेनुर दान करे खो, पहिनावा। ए, तेनु ना, तेते, तेते, ए, ए। सात बार सेनुर दान, ए, ऐसे लगावे। अच्छा। ए, ते, ते, ते। ए, और चलो, चलो, चलो। ए, बिट्टी, ए, ते। ते वो पल्लू वहीं से थोड़ा आड़ हो जाए। हाँ। ऐते, ऐते निकाली। ऐसे ना, ऐसे चुटकी इस पकड़ के सात दाई, सात दाई से लगाओ। ए, तू चला, तू ताई दे, तू ताई दे। अरे पगला सारे, तई के जाए तो स्वर्ग में हमें ना जाए, चल। ए, ते, ते, ते। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। हाँ, सात बार, हाँ। सदा वसंतम हृदयानबिंदे भवम भवानी सहितम नमामि। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो हाँ, हो गया, हो गया, हो गया, बस कर, हो गया, सात बार हो गया। हो गया ना सात बार, बस कर। अउर पोता, अउर पोता, अउर, अउर पोता, अउर, अउर पोता। जूही। हट तई। आई गया तू, काम होई गया। अब बियाह ऐसी होई गई बाटे, ई मर जाए। बहुत सही, अब हमार तोहार शादी जून में होए। का बचवा तू आई है? तोहर बाबू कहाँ है? उन्हों फोन लगा बुलाए रहे। उनकर कवन काम बा, वो औतेन? ए आए हैं, गड्ढा सड्ढा खोदवा में मदद करी हैं। हाँ। भौजी, तैतन दद्दा तो दे बदे तातन। गन्नू। तू ये, तैतन मोत तू भैया, दद्दा तो दे बदे तातन। तुम्हारे विदा, अबे तू मर जाबा, सब गड्ढा खोद के तोहे तोप देंगे। नहीं, हम मलब ना, नहीं, हम ना मलब, हम दादी तले आई, दाल पान दे ललिता, वो हम मलब ना, नहीं, हम ना मलब भौजी। का महाराज, कितना टाइम लागे है भाई? अरे, 10-15 मिनट जवन लागे। गन्नू, 10-15 मिनट में स्वर्ग में सुहाग रात मनाए। चलो रागनी। बाबूजी, देता तू ही ता, ता, ता ही ना मलब ना। नहीं, तू ही ता, ता, ता ही ना, ना मलब, हाँ। हम ना मलब। गन्नू, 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 ओ गन्नू, गन्नू, उठो गन्नू। गन्नू। हे भिखारी, हमें छोड़ा, अब हम चलब। ए महाराज, ए महाराज, एकर सराधियत कराए जा। ए यार, गजब बतियावत है तू। एक्कौ नवा मिला ना है, तौने कहा था ओकर सरदियो करा जा। भाई साहब, हमें छोड़ा, हम जाब अब। हे महाराज, हे, पूरा काम करा के आया, तब पैसा देब, नहीं ते 1 रुपया न जाने। हाँ। अगर हमें पता रहा होत ना, तू सब ऐसन करबा, तो हम तहार कामे न कर रहा होत राजू। तू सब बहुत दोगला आदमी है। ए महाराज, महाराज हो, पूरा कमवा कराई दे, एकरे बाद तो पैसा देत है ना। हाँ, अरे वाह महाराज, करा। हाँ, चल अच्छा, हटा, ज्यादा चपका मत। मंदिर में वहाँ पवित्र जल हो, जा लिया, ओकरे ऊपर छिड़क, ओकरे आत्मा के शांति करे के, जा। ठीक, ठीक है, तुरंत ले आओ। ठीक है, महाराज, ठीक ना? गंगा जल। सुहाग। ओम पवित्राय, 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 आत्मा ते शांति च, आत्मा ते शांति च, आत्मा ते शांति च, वैकुंठ ते प्राप्ति, वैकुंठ ते प्राप्ति। ओम पवित्राय, पवित्राय, पवित्राय। ओम पवित्राय, पवित्राय। भौजी। भौजी। पंडित, बहुत बड़ी गलती कर दिया तू। पैसा के नाते तू एके जियाई दे है, अब तोहे मरे के होए। अरे, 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 पैसा के नाते तू जियाई दे पंडित। अरे, अरे, पैसा के नाते। अरे, अरे, अरे। आय। हटो यार। अरे यार भिखारी, हम कुछ ना करे, बात माना हमार। बाबूजी, हमने तुझित माले ताना ना ताले है। हमरे तत्ता लाई देला, हम दिल दे। बाबूजी। हाँ? हमरे बहुत तेज भूख लगी है, हम खाना खाबे। खाना खाबा से रहू, तोहे लात खियाइब लात। ए बाबू, हे, हे। अबे एकरे सारे चक्कर आ रहा, अब हाय सहियो मरे ई। अबे सहियो मरे। हाँ। कहा थी पंडित, कब तक मरे? हैं? पंडित? हे पंडित! हाँ? कब तक मरे? अब तक तो मर जाए चाहत रहा है, ई मरत काहे नाई बा? मरत नाई, चला के तू मारा। अरे यार, हत्यारा समझा का तू? चली जान मारी। पंडित, एक बात कान खोल के सुन ले, अगर ई नाई मरा ना, तोहई मारब, तोहई। समझ लिया? बाबू, ई मरत नाई बा। मरे, अब हाय मरे, अगर ना मरे तो दूसरे मरिहैं, ए मरिहैं, ए मरे सार। हाँ, ये मरे, मरे सार। ते हमार झोला लिया हो। अरे बाप रे, अनर्थ होइ गए। का पंडित? एकर नाम गन्नुए है ना? हाँ पंडित, एकर नाम गन्नुए है। तब तो बहुत बड़ा अनर्थ होइ गए। अरे यार, ई मंगला है, मरबइन करे। इस तरह का देखा था यार? पंडित, आज तोहे जियत ना छोड़ब। अरे हम्मे का गुस्सा था यार, इतना तो ये लड़का कुंडली दिखाया, खाली जल्दी करा, जल्दी करा, जल्दी वाय रहा। हम्मे का पता रहा का उ लड़का मांगलिक हो। मंटुआ, मार पगला सारे के। बाबूजी, भैया, बाबूजी, बाबूजी। अरे छोड़ो। अरे छोड़ दो गन्नू, अरे छोड़ दो कुत्ते। थोड़ी सी भी इंसानियत बची है कि नहीं? एक पागल के ऊपर अपना खुन्नस निकाल रही हो। तुम्हारे साथ शादी करके तो मेरी जिंदगी खराब हो गई है। चल हट चंडालिन। अरे छोड़। सारे ढोंड़ा तो भर जावे। गन्नू, छोड़। ऐसे नहीं, अरे ईंटवा मार के बड़ा सा फूट के तुरंत मर जाए। इधर कहीं मार। ए! खबरदार, अगर एके मार दे जाबा ना, तोरे से घरे के दिया जलावे वाला ना बचे, दिया जलावे वाला। ई मंगला हौ, मंगला। मांगलिक आदमी मरे के बाद बहुत बड़ा शैतान होइ जाते हैं। केहू के जियत न छोड़िहैं, सबके बीन बीन खाए जइहैं। अउ तहार बिटिया जियत चुड़ैल होइ जाए, अउर एसे जे बियाह करे ना, उ कोढ़ी होइ जाए, कोढ़ी। तब पंडित, अब का होए? अरे होए का? ई शादी ब्रह्मा ना तोड़ सकते। हम तो इंसान हई, मनई हई। भलाई इतना बा कि दोनों साथे रहाई दे और जिए दे। हम चलत हई भाई, जय राम जी की। हे बाबू, अब का होए? अब का होए का? आपन वंश बचावे भी तो पगले सके बियाह कराई को है। हमरे त खाली एक ही टेंशन बा, पगले के सहारे कुल पगले ही लड़कियां पैदा होइहैं। अरे बाबूजी, आप टेंशन मत लीजिए, जब जूही को बच्चा होना रहेगा तो मैं उनको दवा पिला दूंगी, सारे के सारे बच्चे रसगुल्ले जैसे पैदा होंगे। ठीक कहा था बाबू, वैसे तो हमरो लड़किया बच्चा ना आए बहन एक, कम से कम यही लड़किया बच्चा पैदा होइहैं, अपन वंश चले। का बताइए अब हम। अरे तुम लोग कैसे रो गा रही हो? अभी रो गाओ मत, घर में बहुत सारा काम बाकी है। अभी तो सुहागरात की तैयारी भी करना है। भौजी। हाँ? एक ठो बात कही, इन्हें दवाई पिया से इनकर पागलपन न ठीक होए। पहले तो तुम इनको सुहागरात वाली दवा खिलाओ, बाकी सब बाद में देखा जाएगा। चलो। भौजी, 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 ए, देता, तू हमसे तायल हऊ, तू दन्नू तो है, तुम नित्य ललती मिले, पंडिता देता है, हमें तुम नित्य ललती मिल जाए। हाँ गन्नू, तुम उस लायक हो ही। चलो। भौजी, भौजी, हमने तुहार लात बनाई, और ताल पान से ललिता हुई, ताल पान से। अरे चला।